कहो, ई बताओ, झड़ुइया पे तो हथवा में लीन रहा, हमका देखते मन काहे फेंक देहा? अरे यार, का बताई, रस्ते में पाए रहे, उठा लीने। हाँ। लेकिन अब साला मन नहीं मानता कि हाँ, ओकर लई से कहूँ सा टोटका ओटका कर रहा हो, ये फेंक दी फिर से। अच्छा, हाँ। सरकारी नौकरी पाई गया है ना, सुने? हाँ यार, अउ का, सरकारी नौकरी पाए रहे ये ही। कितना पैसा है? अरे यार, कम से कम 40-50 हजार रुपये जान ला महीने के बन जाता। 40-50 हजार? अउ का? यार, यहाँ 20-25 हजार कमाई न पाए प्राइवेट नौकरी पे। 20-25 हजार पाओ यार। कहे चौंकत है यार इतना तू? आज मेहंदी लगाए ही, आज हम कपड़ा ना धोब। रोज एक लादी बटोर के धई देइहें, कहिहें धोवा कपड़ा। चलते आज आवे तो कह दी कि एक ही नौकर कह दी। आवे दे तो। आज बराती जाए का है, चलते मेहरारू बढ़िया कपड़ा धोए रखे हुए, चलते बढ़िया पहिन के जमा के निकलब, जमा के बरात एकदम तगड़ा। वाह। कस भाई, कहाँ जाता है? कुछ नहीं है, बस हवा खात रही है, बढ़िया जिंदगी कटत है। बतावा, का हाल चाल है? सुने, हाल चाल तो मस्त है यार, कैसे मस्त है, नौकरी पाई है, साथ एक पढ़वइया। कहा थे यार, हाल चाल तो एकदम मस्त है यार, कैसे नौकरिया पाई है यार तू? तो के बताइस? अरे बस सुन लेन, नौकरी पाई गए, अब बाकी बतावे के तो हमका पता चली नहीं जात। अरे बहुत जुगाड़ लगाए, जान ला मिल गए। कितना भैया घुसवा दे रहा? अरे घूस ऊस नहीं दे रहे, बस जान ला कि कुछ बात रही, होई गयो काम। हम कहते यार, तोहार का काबिलियत देख के देहेन नौकरी? सारे तोसी ज्यादा तो हम पढ़ा लिखा रहे, सारे के 12वां तक का, तू 10वां पढ़ा, सारे तब हम नौकरी ना पाए, तू कैसे पाई गया? अरे तो यार, हमरे अंदर 36 गुण है, पढ़ाई लिखाई ना माने देते हैं। यार सुने रहे शादी ब्याह में 36 गुण देखा जाए, तू तो ऐसे न बतावत है। अरे यार, तू एकदम बेकार है यार, का कौनो जरूरी है कि शादी में ब्याह में गुण मिले? यार हमरा यार नौकरी ना मिली। तू सुबह पढ़ लिख के क्वालिफिकेशन जो उनका था ना, वो हमारे अंदर है, भले हाई स्कूल पढ़े हैं, लेकिन तब हुई हमारा क्वालिफिकेशन ठीक ही है। हाँ, वो तो देखते हैं। अच्छा भैया, कहते यार, जो नौकरिया पाया ओमन हमरो कौनो पोस्ट वोस्ट लेवा देता, कौनो कुछ पढ़ा लिखी वाला। अरे यार, का बताई यार, हमरे ऑफिसिया में कौनो खालिए नहीं है, अच्छा भैया, वैकेंसी। जैसे झाड़ू ओड़ू लगावे के हो या कुछ भी सारे का कौनो भी काम होए, हम करे के तैयार रही, मतलब बस देवाए दे बस। अरे साला, ई हमार नौकरिया ले जाए का ससुर, झाड़ू ये मारी से वहीं से। ऐसा है कि कौनो झाड़ू वाड़ू लगावे वाला नौकरी हुआँ नहीं मिलती है, ठीक है? तब पहले से चपरासी उपरासी लग गया है उमन। अरे यार भैया यार, हमार यार कौनो नौकरी ना सोचत है, कहाँ से हम जुगाड़ करी, कुछ समझ में ना आवता। चला ठीक है, एक मार तोहरे लगे आए रहे यार। और कहाँ घूमत है इसने? अब का बताई, जान ला घर दुआर चली ना पावता। जे आवत हैं सारे शादी में ना, कहीं नौकरी करत है। अब कैसे बताई, 1 रुपया ना कमाई, तब कैसे बताई? अरे यार, तोहार वाला ठीक है, कौनो बात, लेकिन हमार जान ला सेट गए, 40-50 हजार रुपया हर महीना आवत है, छापत जान ला एकदम बढ़िया से राजा की जिंदगी है। का बस बात ये है। करता है यार तू? और का देखत ना है, उज्जर शर्ट वर्ट पहन के घूमत रही, देखत दाग लगा तनको? नहीं भैया। टाइट रहत हमेशा। हम चलते हैं यार, अब कैसे बताई? चलता है? ड्यूटी नौकरी हेरे जात ही। ठीक, ठीक, हेर ले, हमारे तो मान ला राजा जिंदगी है ये, हम चलते ही। कहो। हाँ। सुनत क्या? का भा? तनी बहरवा आवा। लियाओ, तुमका लेट हो, कपड़ा उपड़ा लियाओ, चली बराते हम, तैयार होके बढ़िया। हम कपड़ा उपड़ा धोए ना आई। का? कपड़ा ना धोई। काहे ना धो? एक ही नौकर लिया आई लिया। अरे कपड़वा काहे ना धो? हम कपड़ा उपड़ा ना धो। का कहू? एक लादी रोज धई देत है इकट्ठा कइके। का कहू, ना धोबू? ना धोबे। तू न करबू त के करे ई काम? हम ना करब, मेहंदी लगाई देखे इतना निक के हम चली तोहार कपड़ा धोई। तो के कहे मेहंदी लगावे की यहाँ? तो के कहे मेहंदी लगावे का? रुक जा, बताओ ती। का करे अंदर बजे आती है, इनके के पता ना के कहे मेहंदी लगावे का। अरे, मेहंदी लगावे कोनो दिक्कत ना है, मेहंदी तू सब कौन लगो का हम लगाऊ? तो हिक मारत कब से कहा था, तोरे ना समझ में आवत है। अगर मेहरारू मेहंदी ना लगावे ना, तो इनका अच्छा ही ना लागे। तो अबे तक नहीं अच्छा नहीं लागत रहा नी? नहीं, देख लीन, समझ गए, हम समझ गए, ठीक है, उतने में। अब अच्छी लागत है? एकदम अच्छी लागत है, पुछबे ना करा। तो जा कपड़ा धोवा। अरे कपड़ा? हाँ। कपड़ा हम धो लेब, काहे तू परेशान हो, हम धो लेब ना, दिक्कत ना है। धोवा, हम मेहंदी लगा आज कुछ ना करब। तो का कपड़ा धोए में दिक्कत हो ना, आज जाती आज नौकर एक जरूर हेर के लिए आउब। तो इहे बतिया कहत रहे ना, बगैर डंडो देखे तोरा समझ में ना आवत। एकदम बहन, एकदम बुद्धिये खुल गए। अच्छा। देखते मान। अब खुल गए ना? एकदम खुल गया। अब ले आवा जा। जाते हेरे देखी केउ मिले उले तो। ना मिलत खुद धोबे तू। हाँ ठीक है, बात बात पे डंडा ना निकाला करा, ठीक है? निकारब, जाते धई दे। हाँ जा। जा यार, हे लिए पता ना कहाँ कहाँ मेहरारू मिल गई है। यार, ई डगरुआ कहाँ आवत है? कल भैया। रुका डगरू। का भाई यार? तई हम कहत ही। हाँ। कौनो काम वाम मिल जाए का, मतलब गौना में बहरवा तई तुई? अरे यार, हमहू यार मनई ढूंढते ही। मनई ढूंढत हा? हाँ यार। कहत ही भैया, अरे लेकिन तोहार घर ओर बनवावे के होए तब मनई ढोवे। घर ओर ना बनवावे के, एकदम अच्छा काम है, बहुत एसी काम है, समझ ले एकदम। का एसी काम है? अरे एसी ना है, लेकिन गर्मी उर्मी ना दिक्कत ना है, बढ़िया बैठ के हाथे चलावे का है। तो चल तै भाई, ये तरह हमका तो यार कामे के जरूरत हमहू के रहे, लेकिन ये तरह काम हमका कहाँ मिल पाए? काहे यार? हमरे लायक कोनो काम होए भैया बताया। का दिक्कत है? अरे जात ही और का, जात ही कोनो काम हम ढूंढे। तू न करबे का? कौन कमवा भैया? अरे बतावो तो, एकदम सिंपल काम है यार, बैठ के करे का एकदम। यार नौकरियो हमका ना मिलत रही और कमो के जुगाड़ होता है। भैया पैसे वैसे कितना तक मिले? अरे दिक्कत ना ले, अपने साथ समझ लीजिए, 5-6 हजार तक दे दे महीना का। 6000 ना भैया, 8-10 हजार कइ दे बस। हाँ। कहबे तो और ओकरे एडवांस घरे ओरे कोनो काम रहे, नाइट वाइट सब कइ देब, जान ले। सब कइ देबे? हाँ। चला 8 कइ दे बस। 8 देबा, पक्की बात? हाँ यार, एकदम पक्की है। भैया कहते 9 कइ देता, 1000 बढ़ा देता। नहीं यार, 1000 नहीं। जाए दे भैया, हम अच्छा रुका, रुका। हाँ बताओ। चला ठीक है, कइ देब हम 1000। पक्का एकदम मस्त काम है ना? हाँ एकदम मस्त है, बताओ, बैठ के वैसे हाथे चलावे का, बस कुछ करे के ना है। बस भैया, हाथ लगत है लैपटॉप उपटॉप का है, का काम? का सोचत है? कुछ ना भैया, कहती बस हाथ अकेल चलावे का है ना? बस, बस बैठ के करे, कोनो दिक्कत है ना है। हम तो सोचत रहे यार कोनो बेकारो काम मिले कइ लेब, लेकिन हियाँ तो देखत ही बहुत अच्छा काम मिलता है। हाँ तो भैया फिक्स है, कौन कमवा है भैया, नमो बताए द्या। अरे बताए तो यार, एकदम दिक्कत ना, चला घरा दिखाए दी। अरे नहीं भैया यार, हम कहते ऐसे बताए देता ज्यादा ठीक रहा। अच्छा बतावत ही। हाँ। बस ज्यादा कुछ ना कहे, मेहरारू साया ब्लाउज धोए का। का बात करता है यार तू? अरे ओमे बैठ के करे का यार, गर्मी और में ना पानी में बैठे का, बढ़िया एकदम। ए भैया, तोहार नौकरी हमका ना चाहिए। हाँ बताओ, तक ब्लाउज उलाउज, मतलब साया वाया धोए, धोती धोए का है? हाँ यार, हमरो कपड़ा धोए का, कुछ ज्यादा मेहनत है ना है। यार साला, चला हम ना करब यार, इतना बेकार। अरे एडजस्ट कइ ले यार, का ऐसे जानता तो काम धाम कुछ मिलत नहीं है, कब बस परेशान है आज 2 महीने से। बात तो सही कहता है यार, कोनो हमका कमो ना मिलता है, हम तो जान ले जौने कुछ मिल जात कइ ले। गाँव हमके डेरा ना, कुछ बताओ, बताओ ना। चला भैया ठीक है, कहत ही। हाँ। तो कुछ पेमेंट हमका दे दे आज, हाँ? आज तो ना हो पाए यार। तो कितना दिन में देबे? एक हफ्ता में ले ले, अंदर अंदर, एक हफ्ता के अंदर दे देब तोका हम। यार बेइज्जती न हो जाए। अच्छा भैया, जहाँ नलकवा है, केउ देखत उखत ना है? केउ नहीं यार। जा, 1-2 दिन जिन देखिए, ओकरे बाद देख लेंगे, का फर्क अरे पड़े। केउ ना, आदमी आवत जात रहत, लेकिन सब लगते ना है कि नलकवा कैती है। का बात करता भैया, आवत जात रही तो यार कैसे लखिए ना, देख तो लेबे करिए। हाँ यार, कभो कभार जयरामी कह लेते हमसे। ए यार भैया यार, चल। कौनो दिक्कत ना है, दिक्कत ना, चला हम ही तो। चला ठीक है। चलाओ, चला जाए फिर। इतनी देर होइ गया, नौकरई हेरत है, अबे पता नहीं है। लेकिन एक बात ई है, हड़काए तो सुन लेत ना, नौकर लियावे चला गए हैं, और ऐसन कोनो बात होई ना तो कहा तो सुन लेइहैं। और भाई, एक नंबर के मनई यहाँ तो। पहले हाथ हटाओ। का हो भैया? नौकरी देनी मतलब थोड़ी हमरे कंधा से कंधा हाथ धइके चलबे। का यार भैया यार, तई के यार मजाक मजाक में हथवा धइ लीन यार। अरे यार, आज पहले दिन यार तू हाथ धरत हा, कल के साला हमरे ऊपर चढ़ के सोबे हमका लागत है। नहीं यार भैया यार, चला अच्छा ठीक है। चला, लेट ना करा, चला। हथवा भैया पकड़ सकी थी? हाथ पकड़ ले, कंधा बात ना रख्या। चला भैया, आवा चला जाए। या चला आवत हम उठाए इतनी देर से लखत ही हम। करे मुँह ना का खोले, पहले मुँह मून। डंडो नहीं याद है तोका? कोनो दिक्कत ना है, खोले रहा, कोनो दिक्कत ना है। नहीं, हमार मर्जी है, हम ओढ़ी चाहे खोले रही। अरे छोटवार हैं, दिक्कत ना है, खोले रहा, खोले रहा, कोनो दिक्कत ना है। का बे मुरा, तो हमरे बारे में ऐसे सोचत है, मतलब कि हम देख लीन भौजी के तो का भवा? अरे नहीं, ओकर दिक्कत नहीं है यार, तू समझत ना, इनका कहते हैं मुँह मून ले ना, बात ही है। यार हमका तो है इरादा कुछ अच्छा हुआ, ऐसे करते हैं। नहीं, दिक्कत ना है, तू छोटा, दिक्कत ना है। हुआ हाथ धरे दिक्कत होत रही, हियाँ ऐसे देख लीन तो यार दिक्कत होत है, एमन हमार कौन गलती है? अरे ठीक है, दिक्कत ना है यार, तुम होने इनका का करेंगे लिया है? अरे ए, हाँ? नहीं तो नौकर हैं। नौकर हैं? हाँ। ए भैया, कहा थे यार, गौना क मनई खड़ा है यार, तई धीरे बोला यार। अरे दूरी है, सुनिहैं ना यार। यार भैया, एक दो दिन तो बचाए दे, यही धोए परे। पहले हाथ छोड़ा बे, रुका रहा, पहले इनका समझाए दी। हाँ, हाँ, समझाए दिया। इन्हीं नौकर मिला है। अच्छा, ये कपड़ा उपड़ा धोइहैं? हाँ, इन्हीं धोइहैं। ए यार, भौजी से का करे खातिर बतावत ह? हाँ, हम कपड़ा धोबे, इनके पैंट वैंट। अरे तो यार, भौजी के कपड़ा धोए के परे का, हमरे के धोबे का? यार भैया, आज के दिन तो कम से कम कम बेइज्जती करा, ओकरे बाद बराबर चला, करा। धीरे धीरे एडजस्ट कर लिया जाए ना। आज एक देब, कल दुई कपड़ा, धीरे धीरे। हाँ भैया, धीरे धीरे बेइज्जती करबे तो कौनो दिक्कत ना है। एक बैग यार, नौकर अटेन, यह बोल सकत रहे, नहीं कमवा करे खातिर मिला है गाँव के अटेन। चला, ऐसन बोल दे, ए, नहीं कमवा करे खातिर मिला है। तो ठीक है ना, पूछ ला कितना लइहैं पैसवा। बातचीत होई, 9000 रुपये लिहैं। तो ठीक है ना, अपन देहा तू। हम कहाँ से देबे? तू देबू ना। का हम कमाते ही का? अरे जौन दे दू, इकट्ठा के दे दू इनका, और का? हाँ, दे देब, लेकिन सारा काम करे चाहिए। हाँ, सारा काम हो। ए भाई, ये देर जिन करा, हमको पैसा चाहिए, हमको काम कौन है बतावा, हमको समय से घरे जाए के चाहे, ठीक? आज एक काम करे, चार पाँच जोड़ी दे बस कपड़ा धोए का, ठीक है? शर्माता है थोड़ा। ढेर नाहीं बाटे, दू तीन ठी है बस। ई नहानिये में रखा है वो। अच्छा, यही में? हाँ, जा धो ले। ए यार, भला चलबे देखाबे यार कि केहू भी कपड़ा रखे हो धोए देबे। चला, इनका दिखाए का आवत है। तू जा चला घरे में, हाँ। हाँ, दिखा दे, जा। चला, आओ दिखाई। ये भैया कपड़ा धोए के रहन। का बात करता भैया, इतना इतना कपड़ा? हाँ, थोड़े तो है यार। हाँ भैया, ड्यूटी उटी ना करब, जात। अरे रुकबे तो, रुकबे तो बतावत ही। अरे धोआ, कुछ बढ़ा दे 500 रुपये ना। 500 बढ़ा देबे? हाँ यार, बढ़ा दे। कौनो दिक्कत ना, चले, इतना कपड़ा है, कौन बहुत ज्यादा ना आएगा मतलब। हाँ, लेकिन हर दिन ना बढ़ा पाऊ, ठीक है? जब जब कपड़ा ज्यादा करत है, बढ़ाए दे 500। अरे दुइये जोड़ी है तो आज कम है हमरे खियाँ। अच्छा, मतलब 500 बढ़ाया, कौनो दिक्कत ना आया है। चला ठीक है। चला फिर चली धोए वोए ली। हाँ, धोए ला, हम चलते हैं घर में। चला ठीक है। चला धोए लो का। हाँ, हाँ, जा हम धोवत ही। ई सरवा झाड़ू लेके कहाँ जाता है? ई तो सुने रहे सरकारी नौकरी पाए है। आवा जैसे पूछी तो। अरे, ई कहाँ से आवत है सरवा? कस भैया, कहाँ ई झाड़ू फेंक देता है? अरे यार, फेंके ना, वही फेंकी रही तो हम कहे यार फेंक दी फिर से। कहो, ई बताओ, झड़ुइया पे तो हथवा में लीन रहा, हमका देखते मन कहे फेंक दे है। अरे यार, का बताई, रस्ता में पाए रहे, उठा लीने। हाँ। लेकिन अब साला मन नहीं मानता कि हाँ, ओकर लई से कहूँ सा टोटका ओटका कर रहा हो, ये फेंक दी फिर से। अच्छा, हाँ। सरकारी नौकरी पाई गया है ना, सुने? हाँ यार, अउ का, सरकारी नौकरी पाए रहे ये ही। कितना पैसा है? अरे यार, कम से कम 40-50 हजार रुपये जान ला महीने के बन जाता। 40-50 हजार? अउ का? यार, यहाँ 20-25 हजार कमाई पाए प्राइवेट नौकरी पे। 20-25 हजार पाओ यार। कहे चौंकत है यार इतना तू? अरे यार, कपड़ा तो यार, इतनी देर से सोचते रहे कि धोई कि न धोई यार, बड़ा कपड़ा उतार के धई दे हैं यहाँ यार। जाए दे, धोई डाई। अरे यार, ई साला 20-25 हजार कैसे बताई कि हम साला 5-6 हजार में करत ही नौकरी, झाड़ू लगावत ही। का बे, का सोचता है यार? अरे कुछ नहीं यार, 20-25 हजार पावत है। हाँ यार, उहे में 9000 एक नौकर रखे, ओमे चला जात है। अच्छा, नौकरो रखे है? हाँ यार, वही एक अशोक तो रखे ही। अच्छा। अरे यार, यहाँ सारे धीरे धीरे बड़ा आदमी बन जाता। सही है, पढ़े होई तो साला हमहू यार नौकरी पाई तो अच्छी सी। अरे यार, तोरो ठीक है, 50-60 हजार कमाता है। अरे भाई, वो हमारे रुतबा आटे भाई, 50-60 हजार तो मिलबे करी, वो तो कम बाटे हमें बरे, आऊ मिले के रहन हमका। हाँ, हाँ, जो नहीं सब नौकरी पाए, सरकारी नौकरी पाए है ना। हाँ, वो का सरकारी नौकरी तो ये है। तो कहाँ जात रहे अब? जात रहे घरे हम। चला, चला, तो दिखाई यार। बिल्कुल यार, हम चला देख ही लिया कहाँ बाटे, चला। चला, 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 आवा, चला। आवा। हाँ, एका उठाए ली यार। अरे यार, कपड़ा वपड़ा धोए लीन, तई भौजी के बुला ली जाए, बता जाते घरे। भौजी। हाँ। तई हियाँ आवा। हाँ, बोलो। कहते कपड़ा वपड़ा धोए डाए, जाते हम घरे, कुछ काम हो तो बता देना, जाते ही घरे। नहीं, ठीक, धोए डाए, अच्छी बात कर, लेकिन कपड़वा बढ़िया धोए है। हाँ, एक नंबर भौजी, काम पसंद है एकदम ना? बिल्कुल एकदम पसंद है। कमो सब कइले हैं? हाँ, कइले हैं। ए भैया यार, ई तोहार यार कपड़ा यार धरल रहन यार दिवलिया पे। एका हम का करे, धोया? अरे यार भैया, सुना, धोए ही तई धीरे धीरे बोला यार। अच्छा, धो डाले ना? क्यों सुनत? धो डाले, नो दिक्कत ना है, सब काम अरे यार, ई तो हमसे नौकरी कहत रहन कि हम दिया, तू ही अपने घिए रख ले है का? हाँ यार, अब आए कहे लायक तो धई लीन। अरे यार, 9000 रुपये का देते हैं? हाँ, नौ देइ थी। ए भैया, ए, ड्यूटी उटी हम ना करी तें करे खिया। अरे यार भैया यार, मजाक करते का, तू बोला हकीकत में कपड़ा धो पकड़ा है का यार? का यार, तू पलटी हुई जाता अपने अरे, हम का नहीं देखी तो। ए, कुछ मारे में सही है, का बोल। का बात करता? अच्छा हाँ, तू अपने हिसाब सोचबे करबे, बहुत बड़वान मनई है ना। अरे उ नहीं यार, उ देखत है मुलायम बहुत कपड़ा है, के साफा करे से का? ई कपड़ा तू ही धोया है, कहा कि हम काम करे तब काहे झूठ बोलता है? का भौजी, ये झूठ बोलते हैं यार, तू झूठ बोल, हम मजाक करते रहे, कपड़ा उपड़ा ना धो, तोका लागत है तोरे खिया आउ धोती साया धोए खाती। अरे धोती ना, धोए के तो लेके आया भाई कपड़वा, काहे झूठ बोलता है? यार भैया, ये झूठ बोलती हैं भौजी, सही बता दी तो। अच्छे, झूठ बोलती हैं? हाँ। चला ठीक है। तू कपड़ा ना धोते ना? नहीं। चला ठीक है, पैसा ना दे, बात खत्म। हाँ, सही है, तो जब झूठ बोलता है। ए भैया यार, मजाक करते ही, भौजी तू समझे कोशिश कर, मजाक करते ही। हम अब जाते ही, हमारी ड्यूटी समय हो गई, ठीक है? का बात करता है? हाँ, हमारा फोन आवता सेठ, ठीक है, हम जाते हैं। अरे, ड्यूटी के समय हो गया? अउ का, हम जाते हैं, हमका रोका जी। जा, जा। जा, जा। कभी ई बताओ, का के जरूरत रही सबको बटोर के हियाँ ले आवे के दिखावे के? अरे, हम लिया नहीं आवत रहे, कहें चला यार, तो रुकिए, घूमी, कई दिन होई घूमे, हम कहे चला घूमी आवा। उहे पूछे लागिन यार कि मतलब कितना पैसा कमात, हम बताए इतना पैसा कमाए, 9000, त हमार नौकरो दे चला जात है। यार भैया, बिना कहे, बिना देखे, अबहीं सामने सीधा कहत कि इनका रखे कपड़ा धोए खातिर। हाँ, तो पूछा तो बता दो ना, दिक्कत का है यार? अब कपड़ा धोया है तो का, कौन गलत बताए? तो का करबू, मतलब कपड़ा धोवत है पूरा गाँव गउबू? तो नौकरी करता है, कौन सेतिने में करता है कि फ्री में करता है? नौकर है, नौकर की तरह रहा यार, तुम्हें बताओ का दिक्कत है, बता दें दिक्कत का है। बहुत लाचार है यार, काम मेन चीज का, काम बहुत जरूरत क्या है ना, तोहरे सब हियत काम ना करे देगा जान। अरे चला करा ना, पैसे की कौन हमले, ठीक है। हाँ भैया, कहते हमारा टाइम ये पूरा हो गया, भौजी कहती हैं जाते ही घरे, अब जाई ना। अबहीं कुछ ना काम है ना? नहीं भाई, कोनो काम नहीं। बर्तन तो धो डाले है? ए भैया, बर्तन उर्तन के बात ना है भैया, सिर्फ कपड़ा कहाँ। अरे 9000 फ्री में न देब, ठीक है? ओकरे खातिर 500 रुपये एक्स्ट्रा लागे, ठीक? 200 देब। 400 रुपये भैया, 400। 300। हाँ, ठीक है, ठीक है। चला ठीक, कल से लेकिन समय से 8 बजे आया, ठीक है? हाँ, ले भैया का कपड़वा अपन डाल ले। अरे, एक ऐसे डारा डाल दे, तू आया। यार, मनई होइहैं यार, देख लेइहैं यार। एका हम थोड़ी छुए बे, तुको 10,000 रुपये देते ही ज्यादा। ए भैया, लाई ले यार। अरे, लाई ले। क्या बताई? चला जात ही, लेकिन कल समय से आइए, ठीक है? हाँ, बिल्कुल भैया, आ जाब। अच्छा, ये बताओ, कल तो केहू न लिया आए बे? नहीं, कल केहू न लिया आऊ। अब भौजी, तू? नहीं, हम का करे बोलउबै? तोहरे ऊपर हमका विश्वास ना है, ये तो झूठ बोलते रहे, मतलब, ये तो सही बतौते रहे, तुहूँ वह बताए पड़ी है। जौन चीज सही है, सही बताओ, तो कौन झूठ बतात रहे हम? तो का करबू, इसे केहू आके पूछ ले, तो इसे बताई देबू सब। अब हमका का पता कि लिया क्या होता, जब झूठ बोले अरे लगे। बताए यार, वो घूमे आए रहन बस, और का। चला ठीक है, हम जाते ही। चला ठीक है। और सुना, दुन्नो जने के बता, दोबारा ऐसे ना बताए कि नौकर एटन कपड़ा धोवत ही हम रखी हैं। हाँ, ठीक है, जा। भैया, वो असल में का है ना, गौना में बता दे कि हमारा 8-9 हजार रुपये नौकरी लाग गया है, हम आराम से बढ़िया लहाए वहाए कावा करब। बता सकित ना? कतौ जिन बतावा। चला ठीक है, ना बताओ। हाँ। वो हमसे काम से मतलब है। ठीक है, बढ़िया लहाए वहाए कावा करब, हियाँ बढ़िया कपड़ा उतार के जुट जावा करब, हाँ, कपड़ा हाँ, धोए। तो जुटा रहा करा। हाँ, क्यों सकौ न होए। हाँ, चल दे भैया, चलते ही। जा, जा, फिर जा। मिलब। हाँ, हाँ, जा। चलते ही। चल, आइए यार। हाँ। नौकरों देखा कि इतना बड़ा रुतबा हो गया है। ठीक मारा कहे धोए ले, पैसा बेफालतू न जाए। अरे, तुहें तो ना धो तू। ले अब हमका दे, पैसा ढेर हो गया तोरे ना। जाते हम खुदे डालत डाल। हाँ, जाएगा, फैला दे कपड़ा डाल के। हाँ, जाते डाल दे। हम आओ चलते घरे में।